अवधी के अरघान के दर्शकन का अमरेंद्र अवधिया के राम राम। अवधिया के डायरी कार्यक्रम में आज पेश है डॉक्टर प्रदीप शुक्ल के कोरोना वायरस पे, कोरोना महामारी पे लिखी कविता, वहका सुना जाए। डॉक्टर प्रदीप शुक्ल हमार पसंदीदा आधुनिक अवधी कवि हैं। उनके ई कविता सुनावे के पहिले एक बात और बताए दी। डॉक्टर प्रदीप शुक्ल लखनऊ के जाना माना डॉक्टर हैं और वह आपन बड़की पढ़ाई किंग जॉर्ज मेडिकल कॉलेज से किहिन हैं। यह लिए उनकी यह कविता मा एक डॉक्टर के सलाह और सनेस सुनो। उनके कविता है कि मंदिर जब बनी तो बना करी ईंटा ते, चांदी सोना ते, हे राम अबै तुम चले आओ, यहु देश बचाओ कोरोना ते। बस दूर रहो एक दूसरे ते, खांसो छींको मुँह ढाँक लेव, और बाहर रसगुल्ला ना झाँको, घरहिन मा सतुआ फाँक लेव। और भीड़ देख के लाल मुआर निकसो तुम कौनो क्वाना ते, हे राम अबै तुम चले आओ, यहु देश बचाओ कोरोना ते। हाथन का धोयो बार बार, जब कहूँ कुछु तुम छुई लीन्हो, और बीमार परो तो भैया तुम बस अस्पताल के रुख कीन्हो। और दूर रहो बाबू साहब, बस दूर रहो बाबू साहब, गोबर ते बहुत जरूरी है, गोबर ते जादू टोना ते, हे राम अबै तुम चले आओ, यहु देश बचाओ कोरोना ते। आफत आई है माना हम, लेकिन घबराए के बात नहीं। हमका यू कोरोना हरा दे, अतनिउ यह की औकात नहीं। काम बने ना भैया मुलु, ई तुमरे रोना धोना ते, हे राम अबै तुम चले आओ, यहु देश बचाओ कोरोना ते। तो ई रही डॉक्टर प्रदीप शुक्ल के कविता। कस लाग बतावा जाए, कविता के सनेस दूर दूर तक फैलावा जाए और वीडियो लाइक कीन जाए, चैनल सब्सक्राइब कीन जाए। अवधिया के डायरी मा आज अतने, फिर मिलब अगले अतवार का, तब तक के ताईं राम राम।